हाँ। उठावा, उठावा। ला। आ भौजिया, उहे देख, देख ले, देख ले, काम करता है। अरे, अरे, अरे। आय, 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 आय। ई का करता है तू? हे, हे, काहे मारत हो? अरे माई। देखा हो, जौने में साड़ी लियावा करा, वही में चूड़ी लियाई देवा करा। तो चूड़ी अलग, साड़ी अलग लिए ही। सब मेहररुन कहत हिन, "बहिनी, साड़ी त नीक नीक पहनत, लेकिन मैचिंग चूड़ी नाय पहनतू।" काऊ कही, जब से बियाह भइ ना, तब से हमार किस्मत ही फूट गई है। वो भला हमें मैचिंग मैचिंग चीज पहिनाई देइहीं। देखा कितना लगाई डिफरेंस, देखा। हर हर महादेव। का मुँह मरावत अहा नतिगाड़ू? अरे, गाँव देश में जा बना, उठा बैठे में तोरे घर में हला रही। गाँव देश में काऊ, गाँव देश में जाके लूट के ले आया? अरे मनई अहा यार अहा, दोस्त अहा, सबसे बातचीत करे के पड़ता, ठीक बा? वहीं घर में ना घुसुरो रहा तोरे 24 घंटा। तुहे कितना बार कहे ही ना, हमें मैचिंग मैचिंग चीज लियावा करा, तू हर चीज अलग अलग लेके आवत है नास पीटू। कैसे मैचिंग है ना, ये मैच होत बा। अरे तो देखा, जैसे कलिया साड़ी पहने ही ना, तो साड़ी भी चूड़ी करिए लिया के चाहिए तुहे। देखा, अगर तोहार साड़ी जौन बा करिया रहे ना, तो हम चूड़ी लाल लाउब। अगर तोहार जौन साड़ी बा लाल रहे, तो हम जौन है ना चूड़ी ना करिया लाउब। हम तोहरी की तरह नाई पहनित ना, पैंट अलग रहा, शर्ट अलग रहा, हम जौन मैचिंग मैचिंग एकदम पहनी, जौने में साड़ी वही में चूड़ी। तो अपन चेहरवा जौन है ना करिया कैले। काहे नतिगाड़ू करिया कैली? जैसे सड़िए बा। काहे सड़िए की तरह कैली? भगवान जौन चेहरा दे वही रहे। तब तो मैचिंग होए। तो मैचिंग चूड़ी रहे चाहे चप्पल रहे चाहे साड़ी रहे चाहे। तोहार ना चप्पल, चूड़ी, साया, ब्लाउज कुल करिया रहे ना, और तोहार जौन थोबड़वा वो करिया रहे ना, तब मैचिंग होए। करिखे ले आई। करिखे तो अपने माई क लगा ले जा मोटका के। करिखे ले आई, एक पौआ ना मुँह में लभेर ले, ठीक बा? काने को देखा, एकदम डिफरेंस अलग। फालतू बात ना कर। काम बतावे कि यही आए कि चला खाना बनावा? हैं? खाना। खाना बनाउब? हम गोंडा आदमी, हम खाना बनाउब रे? हे, गोंडा होबा ना तू गाँव देश के लिए, हियाँ ना मेहरारू गुलामी करा। पहले बात सुन, हम देख बार जौन है रखाए बाटी बढ़िया बार हिप्पी कट कटाए थे हम तनका, चलब खाना बनाउब हुआँ। चोरकट अस तो लागत आ, का जनी कहाँ हिप्पी कटाए हा तू। देखा हम चूल्हा पे ना रोज रोज फू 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 ना करब, जाना कि नाही? गैस लियो बा तबे खाना बने ना, जा अपना बनावा माई बेटवा मिलके। इस ढंग के मुँह ना बनवा लाल पियर, ठीक बा? ई का हुआ रे? हम बनउबे कर, हमरा रिस लागे तऊ। बीस ढंग के मुँह बनवत टेढ़ बाकुल। एसी अच्छा हमार ना खजोस बिया बहुत, तो कितना सुख करावत हमई। कवन खाजा बतासा रे? पहिले हमार शादी हुई सेट होत रही, लेकिन ना उ तनी पियल्ला रहन, ही सब शादी नहीं कर दिया गवा। अरे परियो, हमरे हाथे पियलवा के लगे रहतू ना, तो दारू पिगावत सुबह शाम ना कूटत तब सही रहतू। कूटत ना, उ हमें बहुत सुखे में रखत, मन माइन बाप नाई माने ने। आजकल के ना पिए, तू तो बेवड़ा पियत हा चोरी चुप्पा। हमका देखे हो पियत? कइयो बार देखे, कुल बात छोड़न से बहस ना करा, जा तू खाना बनाओ सीधे। हम खाना ना बनाउब भाई, बताई बात सफा, हम सिर्फ और सिर्फ घूमब। तू खाना ना बनाउब तो महू ना बनाउब। एक तो आज इतना नीक नीक साड़ी पहने ही और खाना ना बनाउब, खाली रोड के किनारे बैठी रहा। दिखावा है सबके बैठ के। हाँ, देखाउब, तोहर का जरत है, तू देखावा। तू जब गाँव देखावत तो हम रोडे बैठ के दिखाई देब तो का होई जाए? अरे तू बोले में एकदम माई बन जा, तू पिछड़ तू ना बोले में। काहे पिछड़ी? हमार माई बाप ही ना सिखाए हैं, हमार माई बाप सिखाए हैं, जे बोले का जोड़ पे तोड़ दा। अगर हम एक बात बोला तू 100 बात बोलबू। बोलबई करब, मेहरारू कामई वही आटे, मेहरारू बात कबो खत्म ही नहीं होत। अब आ जा, 5 रुपये खर्चा करके ना लाओ फेविक्विक, मुँह में देब चपकाई, तोर बोलती हो जाए बंद। हाँ, त महू भाई लई जाब ना, होई जो नरिया मटिया है ना, वही लियाओ तो मुँह छोप देब। तो लेकिन हम तो बोलब। त हाँ, महू बोलब, गरम पानी डाइक मुँहे। अरे तो चपका देब ना, फिर छूटे ना लाइफ टाइम के लिए। नतिगाड़ू गरम पानी ना छोड़ देते। अरे हम तोसी का कबोधन करी? हे ब्रह्मा, हे माई, हे देवता, जा बनवा। हम ना बनाउब, हम ना बनाउब, हम ना बनाउब, तू जा बनवा, चला चूल्हा फूका। अरे अब का कही तोसी बियाह हम का करे के बाटी? तू हमार सेवा करा, सुबह शाम हमार पैर दबावा, ओकरे बाद बढ़िया से हमार कपड़ा लत्ता धोवा और खाना बना के खियावा। एकदम सही कहा, मनसेधू क धर्म होते मेहरारू के सेवा करब। तू हमार दिन रात गोड़ मीजा, मूड़ मीजा, जौन चीज कमी होई ओकर लाली, लिपस्टिक, पाउडर कुल ली आवा। अरे एकदम से लबलबाई हऊ का तू? ऐसे सुअरियन ना चलते, ऐसे रास्तवा पे लबर लबर माइलवा खात के, वही हाल तोहार बा। तू कुकुर भा हा ना, जौन दुम हिलावत के कुकुरवन चलत हिन, उन्हन पूछे में चाहे केतना तेल लगावा, सोच के सोच होबे न करी। वही हाल बा, जौन मेहरारू खातिर ना अगर नुकुरा न होत ना, पता न का खातिर। मनसेधू कोई कहा है ना कि जो ना लकर लकर करत हिन गाँव में। अरे जिन बोला, अब जिन बोला। हाँ, तू जिन बोला, हम खाना आज बनाउब ना, चाहे घरे में महाकाल हो जाए, कत्ल हो जाए, खून खराबा हो जाए, लेकिन खाना ना बनाउब। अब का कही, हमार जनम जियरा खिसियात बा, मैं मार और देब। हम जाते सोवई। जा सोवा जा। हाँ, जाते हम सोवई। खाना बनाए टाइम समय लिया, दे दिया खाई बरे। हाँ, जा सोवा जा। हाँ, जात ही ना। जा। हाँ, जात ही। अरे का कही, भगवान जवन मेहरारू मिल गई, हमार ना पूरा जिंदगी तिराई गई। हे ओ हे, तोसे एक ठो बात कहे के रहन। अब का भा? भुलाई गी रे। उ जो ना है ना पड़ोसिन के घर देखा कितना अच्छा बा, तीन तल्ला के महला लपलपाता है। पड़ोसी के घर ज्यादा बढ़िया बा? और के बहुत बढ़िया बा। जौन अपन पड़ोसी नहीं है ना? हाँ। उनका मेहरारू निक बा। हाँ नदीगाड़ू, तू यही देखबे करते, कुल मेहरारू पड़ोसी के देखा, गाँव देश के मेहरारू देखा, तोहर ये आदत ही है कुकुर की तरह। तो जब तोका पड़ोसी के घर नीक बा, तो हमका पड़ोसी के मेहरारू नीक बा। हमार कहे के मतलब ई है, पड़ोसी के घर चमचमात है, वैसे ही नदीगाड़ू तुहू बनावा, ये कुल ओटा पोटा फाड़ फूर के फेंका। अपन औकात ना ठीक बा, औकात अपन में तो बनवाए बाटे, ठीक बा? तोरे दम बा तू बनवा लेबू घर? हमें घर बनवाए को, तुम अपन घर बनवाए कि तोहर घर यहाँ इस नाश करे बरे बनवाई? नहीं तो बा को पैसे दम बा? हाँ बा। चल बनवाए ले। लिया मट्टी के तेल, आग लगाई फूंक दे कुल घरा। ओके दे, बोले के तो बात ओकर बड़ बड़ बोलबू, और बनवाओ 2 रुपया नहीं करे ना। पड़ोसी के मनसेधुओ बड़ा सुंदर है, देखा, उनकरे आगे तू का है, बानर है, बानर। नदीगाड़ू। हम का दे, वही हाल बानरे के आगे रोवे, अपन दीदे खोवे, तोसी अगर हम कुछ भी कहा, चाहे रोब, चाहे गाउब, तोसी कोनो फर्क ना पड़े। हाँ, ना फर्क पड़े ना, तब हमसे कुछ कहा जिन। हाँ, अगर हमरे लगे आने से मार दे, भल्ला से पूरा खून गिर जाए। तो तू आज के बाद ना इन्हें कहो पड़ोसी के घर नीक बा, ठीक बा, वैसे बनवावा। अब बनवावे के पड़े तो वहीं। तो पड़ोसी के मेहरारू नीक बा, ओका काल अपने घर में ले आया क्या? अब पड़ोसी के मनसेधुओ नीक कहा जाए ओकरे घरे का? अरे देवी, तू माफ कर, जानता हूँ, तोसे हम हार गए, ठीक बा? हाँ, अब वहीं का आया ना लेवल पे। हाँ, अब बात सुना, अच्छे से जाओ, खाना बना लेहू। अब हम जाते हैं ना, निर्वाचन कार्ड बनवाओ कहाँ से ना, अब लोकसभा के ना वोट पड़वाएंगे, हमका अब की वोट दे क्या है? हाँ, तो खाना ना बनाई जा ना। हाँ। कौनो हुआँ तोहर ड्यूटी ना छूटी जात या तू एकदम प्रधानमंत्री बनी जाबा। बात सुना भाई, हुआँ ना लेट हो जाए, लाइन लागत है, मतलब ना ओकर जो वोटर कार्ड बनवावे के बा, ठीक बा? आज ना खाना जो ना बाहर से लिया, होटल से। होटल से ना लाब, खाना बना लो, कबो ना करा। आया बनाओ तो चार चूल्ही का चाप के निकल जाया। हाँ जगाड़ू, जनैया में नौकरानी बैठाए बाटेन, उहे चली चूल्हा फूंकी हम, आया चार चूल्ही का फूंक दे। अरे राम रे, फरुहवा जवन बना एकदम निपुरी बाटे हौ। ऐसे जवन है गाँव बेटहना जवन है ना, बहुत ही भौजी भौजी कह के जवन है मजा लेही, भौजी ई, भौजी ऊ। और जो कार धंधा रहे ना, केहू न देखइही कि चली जवन है रच के भौजी के हाथ बटाई ले, भौजी के भतार परदेस। हाँ, खाली मजा लेके मारी यही हो। खेत हमार कुल ना एकदम ऊँच खाल बा, पानी जवन है ना चढ़तई। का भौजी, का हाल बा? का पूछत हा, का हाल बा? देखत नाई हा, अकेले सती होत ही। अरे, तोका हमका बतावे के चाही। सांस फूलत है, फरुओ चलाए चलाए परेशान है। वैसे बहुत देखात जात है, कार रहत भौजी तो नाई देखाता। बतिया सुनबू, हमका एक्को अगर आखर तू कहे होतू ना, हम तोहार पूरी मटिया का खेतवा तोहार एकदम लेवल में संतर कइ देइत, तोहार सारा काम धंधा हम कुल कइ देइत, ठीक बा? अरे, काव करी बताई ने, सोची थे तोहरे घरे आवे खातिर, तो? लेकिन जवन तोहार मेहररुआ बाटे। मेहरारू फेहरारू छोड़ा, तू हमार नंबर लेके फोन कर दे ओकरा, ठीक बा? हाँ, ई जुआर सही बाटे। हाँ, यो ध्यान दे, हमार मेहरारू जवन है ने, हाँ। हमार मोबाइल हमार मेहरारू का बार ले रहा था। अरे। मैसेज करा करा मैसेज। ठीक बा, पढ़ी न पाए? वो ना पढ़ पाए, मामू लाख लगाए है, लाख। अच्छा, ठीक है। हाँ। हाँ, भले बताई देता है। तो और बात सुना, तू ना तोहार ए टू जेड कौनो काम रहा करे, हमका बतावा करे, तोहार सारा काम, खेते के काम, घरे के काम, अगवारे पिछवारे के काम, और ओकर बाद तोहार खाना वाना बनवाए, अर्तन बर्तन, साड़ी ब्लाउज लुगा सब धोए धाए देब। तो हम मेहरारू देख लेतब। मेहरारू कहाँ देखी न पाए, ये क्या मेहरारू खेतवा में आवत बा? अरे घरे दुआरवा। अरे तो घरे, तोरे घरे थोड़ी मेहरारू हमारा है, वो सपन ना देखत तोरे घरे आए। अच्छा, मतलब चोरी चोरी आउबा तो तू। चल, अच्छा, ठीक बा। भरे। हाँ, भरे है। तू भरे। हाँ, और भरी? हाँ, भरा, एकदम भरा। हमका तू बैल समझा। अच्छा। हाँ, एकदम फुल लाद भर के। हम एकदम जान लो बाहुबली 3 है। हम ना कुल उठाए के ना बहाए देब अब्बे। ला, दबाई दबाई भर दे। अरे बस करा, इतना करे तो मतलब भर देबू सही में। ला। ये मर जाए हम, चला उठावा। अपने कहा है, भर दे एकदम। तो टेंशन नहीं ले। अरे देवर जी, बड़ा निक है तू। कौन ओर फेंकी? अरे, ओरे ले जो है खलवा। हाँ, ऊंचवा फेंक दे। नाहीं, ऊंचे से नाहीं, खाली फेंक, पानी नाहीं चढ़तई। टेंशन नहीं ले बस। समथर करत है, तू ऊंचे फेंकी ही जवन है। हाँ, बस, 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 आवा। तो टेंशन नहीं ले, तोहार जानता हूँ ना। हाँ। एकदम मारा पूरा एकदम ना समथर के बहाई देब। तो बस भरे रहा बस। अरे एक काम करा, हियाँ तू, हियाँ दे। तू थक जाबू अगर तू मतलब करबू एका ना, तू अरे, भरबू। तू ही देखे देवर हा जौन हमका मानत है। अगर तू भरबू थक जाबू, हाँ। ऐसी बढ़िया ना हम भरबो करब, हम ना उठबो करब। हाँ, ठीक बा। हाँ। तो टेंशन नहीं ला। ठीक बा। हम भर के अपने ने ढोब, ओकर बाद सुना, अगर तोका ज्यादा दिक्कत हो निहुरे हुरे में ना, हाँ। हम उठाऊ लेब। हे भौजी, भौजी। का बा बिट्टी? जानत हो? कैसन हाफत है इतना? कुछ देबू तबे बताउबे। का कुछ देबू, ई का है? मतलब कुछ पैसा देबू ना, एक बात बताओ, बड़ी बड़ी बात है। हाँ, तबे पैसा ना रखे, पहले बात बताओ, फिर पैसा लूहू। जौन अपने मोटका भौजी पड़ोसिन नहीं है ने? हाँ, काउ करिन? काउ करिन है? नेवता है का जो रखिए? तू तो हरदम लालचते रहत हो नेवता खातिर। तो बात बताओ, का है तू गोल गोल घुमावत गया, एक ही शॉट में ना बता देती है। जौन उनका खेतवा बाटे ना? हाँ, पानी भर गया। पागल हो का एकदम? हाँ, त सीधा बतावा। हाँ, सुना। जौन ओकर खेतवा से ऊंच खाल नाई ना? हाँ। त भैया ना उहे समथर करावत है, ओकर माटी फेंकवावत है मोटका के। पागल या का, तू केहू और के देखे होबू? भैया गाय काम से वोटर लिस्ट का कहत रहे बनवावे बरे। अच्छा, हमारा खेत फूटी बा, हमारा खेत चराई चली गई बाटे, बिलाई गई बाटे। का सही बात है? अगर ई सही बात निकल गई उनका नदीगाड़ू क, तो खेते में इतना खमचब, इतना खमचब, अब मोटकी जौन है ना, ओकर कुल दांत उचार के ना जमीन में गाड़ देब हम। सही में? हाँ, सही में। पक्का? पक्का। चला। तबई ना पड़ोसिन पड़ोसिन बहुत ज्यादा करत रहने। एकर मतलब है कि ओसी ओकर कोनो चक्कर चलता जरूर। भौजी हे, हाँ। हम उहे बतिया ना कई दिन से नोटिस करत है, भैया ना उनकर बहुत काम करावत हन घरे जाए जाए, बहुत ओकर काम करावत, बहुत इज्जत करत हन उनकर, बहुत ख्याल रखत हन। लागत कौनो चक्कर बा ना? चलत बा, हाँ। हमहू के लागता। तबई ना मोटकी के पीछे पड़ा बाटेन। हम पातर चीतर रही, मोटकी तनी बाटई सहजोर, यही बर ओकरे चक्कर में पड़ा बाटेन ना। तबई हम कही, ये रोज जौन है दुपहरिया में कहाँ जाथिन, कौन वोटर लिस्ट बनवावे जाता है, कहत है रानी इलेक्शन चलता है ना, इनकर तो इलेक्शन आज भी खेते में हम निकालब। भौजी, और कुछ सुनबो? का? मोटकी ना उनसे खूब ऐंठत है पैसा। पैसा? हाँ। ई बात हम नाहीं मान सकित, काहे कि हमार मनसेधू खुदे पियल्ला भिखमंगा बा, ओकरे पास जब मेहरारू के बिना पैसा ना रहत, तो उनकरे बिना पैसा कहाँ से आ जात होई? तो इहे ना समझ पाओ तो तू पागल हो, एकदम पागल बनी, पागल हो। पागल ही? हाँ। हाँ, चला अब देखी तो, अगर बात सही निकल गई तो वहीं उनका हम गाड़ब दे, चला। कत हो करिहें पिरियात, आके दबाई देबा ना। दबावे वाली बात ना है बे। हाँ। हम ना ई सोचते हैं जौन गाँव भौजी वौजी है ना, हाँ। वो सब ना जाइए मतलब अच्छे से मजे में रहे। अच्छा। अब हमरे गाँव के जानते हो, बाद में अपने नैहर जाके बड़ाई करें, हाँ। कि वो गाँव लौंडा जौन हमनी के हैं। हाँ, ई बात तो सही कहा है। हाँ। हाँ, ई बात एक काम करा ना, चला उठावा, उठावा, उठावा। हाँ। उठावा, उठावा। ला। आ भौजिया, उहे देख, देख ले, देख ले, काम करता है। अरे, अरे, अरे। आय, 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 आय। ई का करता है तू? हे, हे, काहे मारत हो? अरे मारी। आय, मम्मी रे, पहले मम्मी रे। दूध पेट ना भरत। नीचे रख पहले। जल्दी नीचे रख। रखा। का कहा तू? हाँ? का कहा? जात रही जौन है, चुनाव टाइम चलता है, गाँव में जौन है उठा बैठा सबके साथ है। अरे तो हम जात रहे वोटर कार्ड बनवावे। यही वोटर कार्ड बनवाता है? ये वोटर कार्ड बनवाता है? ये वोटर कार्ड बनवाता है? बोला? आज तूने मेरे गाल मार। चुप। चुप। ये वोटर कार्ड बनता है? हाँ। तू? अरे हमार खेतवा रस के ऊंच खाल रहा ना, दू तो हमके फेंक दे, समथर हो जाए। चाप देब ना, नटई निपुर जाबू वाला लाई के। काम करत है तो बड़ा, ई तो बड़ी खराब मेहरारू हो। चुप। रानी, पहले बात सुना, हम जानता हूँ, हम यहाँ निकल के ना आया है, हम रोड देख जात रहे, हमका ना ये बोलाइन है। कहो, तोहका अपने मनसेधू से पेट नाई भरत, जौन जौन दुनिया भर के लवंडन देखे बर परेशान रहत हू। तोहका का? बहाना से बोलावत यह ना माटी भरई बरे। तोहका का लागत, तोहर मनसेधू बहुत निक बा, सूरज के चाँद है, जौन हम बोलाइ लेब हो। तू बोलाओ काहे बरे? हम नाई बोलाए, अपनो ही आइन है। हाँ, हाँ, बहकावत है, हम बिल्कुल जानता हूँ, हम इनके ओर लखबे नाई करी, हम ऐसे रास्ता देख जात रहे, हमका जानता हूँ, प्यार से कहीं, "हे देवरू, हे छोटकऊ, रच खिया बताऊ, एक काम बा।" देखे, तू सही बोलता है। हाँ, हाँ, भौजी, फरुआ के मार, सही बोलता है। अरे, हम मर जाबो। अरे राम हो। अब बोला, क्या सही बोलता, क्या झूठ? दोनों जल्दी बोला। बताओ, वो हमका फंसावत है वो। तू बहुत झूठ बोलत है, झूठ ही बोलत है ना। अच्छा, तोहका का लागत, तोहर मनसेधू कैसन बा? हमार मनसेधू जैसन भी होई, तोहार मनसेधू आवत है, जात है, रास्ता में बर्तन माजत रही थी, नहात रही थी, इनाय कहत के तनी चलाओ, पानी चलाई जा। पहले रानी बात सुना, हम रास्ता धइके जात रहे, रोड धइके ना, हमका ना पीछे से कू कइके बोलाइन है। कू कइके बोलाइन ना? तू कितना अच्छा है ना। चल बेटी पकड़, चला पकड़। ए, हे भौजी, हे, सुना पहले, भैया ठीक है, लेकिन ना मोटकी ने हे, हे, हे। कंकाई ना, हे, इनका आज ऐसे मार देब ना। अपने मेहरारू खरक लिया। बुलावे जाना रह जाओ। तोहरे गलती है तो का हरकी? हमार का गलती है? ये झूठ बोलत हन है। डंडवा छोड़ के मार तू ना। पहले सुना, ये झूठ बोलत है ना, हम इनका बोलाए ना, ये हमरे लगे खुद ही आए आज के बाद। हमका बोलाए के ले आए ना और भर भर ना अपने मुड़े पे लादी ना, अपने उठाए ना। अच्छा, एक बात सुना, इनका हम कहा भी ना कूद जइही। हाँ, कूद जइही। ई महा जो है ना चोरकट बाटे, मेहरारू के चक्कर में ना कुछ भी कह सकत है। चले हम कूदी। हाँ, तब ही संभारा ना, तब हमका का कहत चले हम यार। कूदबा? कूदबा? हमका अगर इतना कह देबू तो हम यार कूद जाब। देखा? हाँ, तो गाड़ू नहीं तो मेहरारू भाई कह दे ना दिख गाड़ू, रच के इतना काम कह दे, का हमरे जंगरे ना सिराई के बा जंग। ए, अब जंगरे सिराई के। कहा थे हम घरे काम वाम ना करब, ठीक है? तुहन करा। हे तो अवल लोकी लगावत ही बीते भगरे बाटी में। ये दवाई तो ना मर जाबो। चलिन जाओ बस करा, बस करा, जानत ही नो तू कितना पानी में बाटू। हम तू जानत ही। दुनिया भर के मनसेधू तोरे लगे आई के माँ, माँ ना करते, जा। अच्छा। चल घरे, चल। चल। चलिन जाओ, हिले मारब, मारे मार कर दीही। जवन हर हट मेहरारू, वैसे बहिनियो डाइन बाटे एकर। रच्चो मोहात नाई अपने भाई के इतना मरवाएस बतावा, बेचारा आना नासिक मार खाएस। ओ नदी गाड़ू कम नाई है, हम बोलाए नाई, तब वो निमहौरी गाड़ू कहत है कि हमका बोलाइन है रास्ता चलत। नदी गाड़ू अब रहन ना ढोब, बाद में आउब ढोब। हाँ, अब कहाँ हुआ? घरे में कहाँ? रुक जा, चार ठी मनई दुआरे आवत है। अब बोला, राजा, पड़ोसन किहाँ जाबा? अब जाबा? अब बोला। कबहूँ न जाब। नहीं, जाबा, जाबा। पड़ोसन के जाबा खेत साफ करवावे? अब जिन मारा, अब हम कबहूँ न जाब, तोहार अबे कसम। कहाँ, अब शुरुआत है, अब तू आगे के देखा। हाथ साफ करत नहीं तो धोइल हाथ। मुड़िए निहुरउबो? मारा, मारा। हाँ, हाँ। और अब बोला। जाबा पड़ोसन किहाँ, जाबा मोटका भौजी के लगे? अब कबहूँ न जाब, तोहार कसम। हमसे झूठ काहे बोला? हमसे झूठ काहे बोला? हम जात रहे रास्ता में, हमका बोलाइ लीन। ओ, बोलाइ लीन? उनका पागल कुकुर काटे वो बोलाइ लीन तो का? हमका उन्हें बोलाइ लीन, अपने मन से ना गए रहे। पर देखो, कबहू ना औरत जो ना सामने से मनसेधू के ना बोलती। अक्सर जो ना मनसेधू मेहरारू के सामने से बोलावत ही। तोहार कसम। बोल दब सीधे से। तोहार कसम, हम खाए खाते हमका बोलाइन है। बोलाइन ही? चलो, तो भौजी, बता। तोहार कसम खा ले, तो मरू जाबू आज। ना, तू जाबा। चल, ए भौजी, पहले सुन ला। का? दुआरे मारता हूँ, सब गाँव देश लखत बाटे, ले जा घरे मार। हाँ, चल, वो घरे में चार पूजा करी, अगरबत्ती उत्ती ले जा। जाए दा, छोड़ दा। अरे भाई हो, अरे राम रे, छोड़ दा। आवा ना दिगाड़ू, आवा। अबे तो तने तो हम चाही। अब दोबारा अगर मोटकी के दिखाई गया ना, तो वह जमीनिया में ताजे खन के गाड़ देबई। ना समझे, भले तुम्हार मनसेधू है। आया बड़ा मोटका गए रहन हुआ, साथ पुरावे बर मोटका मनसेधू जैसे निपुर गया है, उनकरा के होइए ना बाटे। एनहन तो साथ पुरइहीं ना दिगाड़ू, मेहरारू साथ देवइए ना, हियाँ आइन बड़े।